वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। गउँवा में गए रहे। गउँवा में गए रहे, सरऊ रिश्तेदार आवत हन घरे, हे झोला ले ले पैसा, जो काजू, बादाम, किशमिश और छोहाड़ा वाड़ा ले ले, खीर बनवे खोन्ने बदे। ठीक बा। जल्दी से लेके आए। केतना उधारी हुई हो सरवा। ए भैया सोनू। का झिंगन? तनी हमार सामान निकाल द्या। का का चाहिए बतावा? 1 किलो चीनी कइ द्या। हाँ। और जौन हऊ लमका चौरा वाला, ओकर नमवा का हो? बासमती। बासमती चावल एक पौवा कइ द्या। हाँ। और छोहाड़ा 20 रुपया कइ द्या, 20 रुपया गरी, 20 रुपया मुनक्का, 20 रुपया लावा कइ द्या। अच्छा, अच्छा, का बनवावत है झिंगन, 20-20 रुपया कुल लेत है? अरे भैया, वो हमरे नए नए रिश्तेदार आवत हैं, आज बनवावत है खीर। खीर बनवावत है? हाँ। हे झिंगन, खीर हमें बहुत नीक लगल है भाई, बनवाए के बाद तनकी हमहू बुला दे, एक कटोरी खाए लेब। को मतलब, जो हमरे घर रिश्तेदार आवत हैं, तोहे कैसे खिया दे? अरे सारे कुल नहीं थोड़ो खाई जइहें। अच्छा चला ठीक हो, चला आया अब खाए द्या। ठीक। ले भैया झिंगन, तोर कुल सामान दे दे। कै रुपया भा भैया? कुल 200 रुपया होत है झिंगन। 200 रुपया? हाँ। को यार, हम तो 125 रुपया लेके आए हैं। तब खाली 100 रुपया में का होई? एक काम करा, अब खिरिया खाए अइबे करबे हमरे घर, उहाँ 100 रुपया ले ले, है ना? ठीक, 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 ठीक भाई, ठीक। जय राम। जय राम, जय राम। का भैया इतना लेट कर दिया? हम खीर बनवाए ही मर्दवा जुड़ाई तो इंतजार करे में। अरे भैया, साधन ना मिलल तबे लेट होइए, चला। आवा। ए झिंगन, झिंगन भाई, ए झिंगन। का यहाँ चिल्लात है रे? ए तो झिंगन कहाँ बा? का है बतइबे? हमरे दुकनिया पर से काजू बादाम छोहाड़ा मुनक्का लेके आयो, का हमरे घर रिश्तेदार आते हैं, खीर बनवाए खा लिया। तोहाँ सरऊ खीर खियाइब हम, तोहाँ बदे बनवाए, रिश्तेदार बदे बनवाए है। हमहू कह रहा चाचा खियाइब। अब चला खा। अच्छा रिश्तेदार, अब हम चलत है, खीर बहुत बढ़िया बनाए रहे। ठीक रिश्तेदार, चला। हे झिंगन, हमरो पैसा दे दे, हमहू चली। ये बाबू, 200 रुपया के सामनवा लेकर आ रहे हैं, इनका 100 रुपया उधार रहा, 100 रुपया देना बा। 100 रुपया उधार रहा? हाँ। हे रिश्तेदार, 50 ठे रुपया ले, दे तनी। ला भैया। हले पकड़। अरे चाचा, 100 रुपया उधार रहा। का रे सारे चूतिया, 200 के सामान ला रहा, खाए है चार जनी, तो तोर हिस्सा 50 रुपया ना पकड़ा। हम तो रिश्तेदार रहे, हम पैसा ले ले, हाँ। अरे भैया, फ्री थोड़ा आ रहा सामान और रिश्तेदार है, तेकर का मतलब है? इनहू खाए, इनहू 50 रुपया दे, तू दे, हमने दे। मजदूरी की आवे लायक ना बा। अरे मत आया मर्दवा, जा। बहुत बड़ी गलती हुई है चाचा, तो ये खाए चलाए। अरे न सुन, हम तो गेटवा पे कहत रहे, का चापे चला आए, झिंगना बोलाए हो। बहुत सही करे बाबू।